देखत है बहिनी, केतना मस्त बेड बा, बहुत महंगा होए हमरी जान। हाँ जीजी, बेडवा तो बहुत महंगा जनात बा फुरे। का रे, तोन्हन हियाँ दुलहिन देखे आया हा कि बेड देखे? अरे, तो दुलहिनिया बहुत सुंदर बा। अरे दीदी, का करती है, मिर्गी आई है का तोहरे? जा बहिनी, तहूँ जौन जौन बात करत है, मिर्गी ना आए, अरे दुलहिनी देखत है। का रे मोटकी, कवन मुँह देखाई है? ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आ गवा बा। लेकिन वैसे पहले भैया, जे चैनल पर नवा हुआ तो पहले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया, ऐसे लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, ओका ऐसे दबाए के करिया कर दिया जाए, और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबा दिया जाए भैया। घंटिया जरूर दबाया भैया। यही लागे भैया, वीडियो को लाइक कर दिया जाए। चुलबुला क माई कहाँ घुसर गईस रे? का होय? का होय, मार गोहर लगाए हा? मोटको, दुलहिनिया के मुँह देखाई करे चलबू कि ना तू? हम जाए अकेले? अरे चलब काहे ना, छेदी काका के नई नई पतोह आए बा, तो मुँह देखाई तो कराए चलबे करब। अच्छा 2 मिनट और रुक जा, बस मेकअप वेकअप कर ली बढ़िया से तो चली। जा तोरी मेकअप की ऐसी तैसी। 4 घंटा होइ गया मोटका के मेकअप करत, अभई तक इनके मेकअप ना पूरा भा। अरे हो देखा भैया, तोहरे सबसे तो पतोहिन का भुलाई गएन। भैया, जात हई हम मुँह देखाई करे जाने। अरे वो नहीं अपने छेदी काका, वो नहीं छोटके लौंडो के बियाह भा बा, तो नई नई दुलहिन आई बा, तो वह भाई जाई यार, कुछ मुँह देखाई उखाई दे आई, 100-50 जौन होए। बाकी जयमाला परत के भैया 151 रुपया कड़ी कड़ी निकाल के देहे रहन। बतावत हई भैया, जयमलवा परे के बाद जवन स्टेजवा पे जात है आशीर्वादवा दिए, एतना रुपया गिरी रही भाई, एतना रुपया कि काव बताई। बुढ़वा सार एकदम लखपति होइगा होई भाई। बहुत रुपया कहत हई, बहुत रुपया रही। मन तो कहत रहा भाई वहीं वहाँ से दो चार नोट निकाल ली, लेकिन सार बुढ़वा एकदम आँख गड़ा के देखे रहा। ओकर नजर सारे खाली रुपयन पे रही कि केहू चुराए न लिए। चला, कौनो बात ना भैया, अबहीं बुढ़वा के सारे टाइम बा, ऊ रुपया गिनत बा, कब्बा हमारा टाइम आए। हाँ भैया, हमारो लड़का बच्चा बड़ा होइहैं, उनहू के बियाह करब, त हम बैठ के रुपया गिनब खूब। भैया, अपने बेटवा के शादी में तोहरे सबका नेवता दियब, हाँ, चिंता ना करत जाया। बफर सिस्टम का एकदम वीआईपी व्यवस्था कराउब भैया, आवत जाया सब जने और हचक के खावत जाया। चला चुलबुला पप्पा, चला, चला जीजा, चला, दुलहिनिया देखे चला जाए। अरे कुछ नेक चार देता, पैसा वैसा ले है इसकी नाय? हाँ, हाँ, ले है पैसा, 51 रुपया ले है। हाँ जीजा, हमहू ले ले है 21 रुपया। अरे मोटकी, सबका अलग अलग देख कौनो जरूरत नाय ना, तीनों जने इकट्ठा दे दिया जाए, 51 रुपया हो जाए वही सबके। 51 रुपया का आज के जमाना में? अरे 51 रुपया हम ही दिए थे, आ तू दे दिया 151, बाकी बहिनी देती न बा 21 रुपया। अरे चुलबुला क माई, ते भाई बुढ़वा के सारे जनतीस नाय, उ सार महा कंजूस बा, महा कंजूस। अपने सबका बाद में कुछ मिले मिलाए ना, जब तक अपने सबके लड़का बच्चा बड़ा होइहैं, उनके शादी गवन होए, तब तक ही बुढ़वा सार मरी जाए, तो थोड़ो मुँह देखाई दिए आए। यही से कहत है, इकट्ठा जवन होए, 21-51 दे दे, बस हो जाए काम। हाँ दीदी, जीजा तो सही बतिया कहत है। अरे राम हो, एका तो हम सोचबे नहीं करेन। अच्छा चला चुलबुला पप्पा, मुँह देख के जल्दी चला आ जाए, अभी घर में बहुत काम करे के बा। हाँ हाँ ठीक है, चला चला जल्दी निकला जाए। अरे भैया, तब तक तोहे सब एक काम करा, वीडियो का लाइक कर दिया जा और शेयर कर दिया जा भैया। हाँ भैया, आप सब वीडियो का लाइक करब ना भुला करा जाने, वीडियो का लाइक जरूर कर दिया करा। हाँ भैया, वीडियो को लाइक कर दिया जा और वीडियो में लास्ट तक बना रहे भैया। काहे भैया, वीडियो आगे बहुत मजेदार बा। अबहीं तो शुरुआत आ, पूरा मजा आगवा बा। ये बेडा तो बहुत महंगा जनात बा। अरे दीदी, का करतिया? दुलहिनिया के गोड़ छुअतिया? अरे नाही बहिनी, दुलहिनिया गोड़ नाही, बेडा यही देखत रहन। देखत है बहिनी, केतना मस्त बेड बा, बहुत महंगा होए हमरी जान। हाँ जीजी, बेडा तो बहुत महंगा जनात बा फुरे। का रे, तोन्हन हियाँ दुलहिन देखे आया हा कि बेड देखे? अरे चुलबुला पप्पा, आओ छुई के देखा तनी बेडा, बहुत मस्त बा, एकदम गोल गोल, बहुत महंगा बा हमरी जान। अरे दुलहिन, बेडा महंगा काहे ना रहे, छोट मोट घरे के पतोह थोरो ला है। अरे मोटकऊ, जवन करे आए हा, का करा, बेड फेड बाद में देखियो। अरे हमें पता बा जवन काम करे आए है, तू तो झूठा यकतान है। देख लिया दुलहिन, देख लिया जवन चीज देखे के होए। दीदी, दुलहिनिया तो बहुत सुंदर लागत बा। हाँ बहिनी, फुरे बहुत सुंदर बा। ए दुलहिन, का नाव बा हो तोहार? अरे गौवा का नाव बा दुलहिन? मोटकऊ, नाव गाँव का पूछत यहाँ? कॉलोनी देवावे के बा? आए हैं मुँह देखाई करे, आ चली यहाँ नाव पता आधार कार्ड पूछे। अरे बनवारी बेटवा, सानित मारे रहा यार तू तो। जा यार छेदी काका, यही मारा ई मेहरारू साथे हम आवत ना रहन। अरे जीजा, तो सानित मार के बैठा ना रहता का, तोहरे चुन्ना काटे लागत है? अरे दुलहिन, कुछ बोला हो ना, वा कुछ बतावा, का नाव तहार। ई दुलहिनिया तो बोलती नाई ना। अरे छेदी काका, ई तोहर पतोहिया बोलत काहे नाई ना? गूंग गूंग तो नाई ना? अरे नाही हो दुलहिन, हमार पतोहिया गूंगी नाई ना। अरे अबहीं शरमाती बा, यही से नाई बोलती बा। अरे बहुत शर्मीली दुलहिन बा ई तो। अरे दीदी, घुंघटवा खोल के देखा मुँह दुलहिनिया के, कैसे बा? हाँ बहिनी, लाओ देखा जाए। अरे दुलहिन, घुंघटवा ना खोला तो मुँह कैसे देखब तोहार? अब मुँह ना देखब तो का मुँह देखाइया दियब? एक्को रुपया पाउबू ना, ये जान लिया। अरे चाची, देखत यहाँ, यही हमार बुढ़ऊ उढ़ऊ बैठा है सब जने, कैसे घूंघट खोल के दिखाई तुम्हें? अरे दुलहिन, तू टेंशन ना लिए, रुक जाओ, निचवा से झाँक के देख लिया तई। हाँ, तो दुलहिनिया बहुत सुंदर ही बा। अरे दीदी, का करती है, मिर्गी आई है का तोहरे? जा बहिनी, तहूँ जौन जौन बात करत है, मिर्गी ना है, हमारे दुलहिनी के देखत है। का रे मोटकी, कवन मुँह देखाई अरे? अरे चुलबुला पापा, दुलहिनिया शर्मात बा तोहरे सबके सामने घूंघटा उठावे। एक बार हम कहन कि ला, नीचे झाँक के देख ले। हाँ, देख लिए, देख लिए दुलहिन। अरे तो लावा, हम ऐसे देख ले। हटा दीदी, हटा, हम देखा दिया अब। हाँ बहिनी, हाँ, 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 तो देख ले। नीचे से बहिनी झाँक के तो देख ले। अरे वाह, दुलहिनिया तो बहुत सुंदर बा, गढ़नियो एके बहुत नीक बा। आ, तोरी मेहरारुक, ऐसा मुँह देखाई तो हम पहली बार देखत हई। अरे सड़वाइन, ज्यादा ना देखा हो, नहीं तो हमरे पतोहिए टोना ओना लाग जाए। अरे छेदी काका, टोना टटका तू जौन जौन बात करत हा। अरे हो देखा, ई तो दुलहिनिया सोने का बाली पहिरे बा। अरे राम, ई तो 36 तल्लावा आए। अउ कावा गटइया नौलखा हार है का? ओहो देखा मथवा पर बिंदियो बा। अरे राम, ओहो सोने का हमारी जान। दीदी दुलहिनिया तो बहुत गहना गुरिया पाए बा हो। सब सोने सोने का एकदम पहिरे बा दीदी पूरे। अरे बहिनी, हमें लागत बा बहुत बड़े घर का आई लड़किया। अरे दुलहिन, अब मुँह देखाई होइ गया, कुछ नेग चार दिया। अरे दिया थई छेदी काका, तुम तो और। ई ले दुलहिन 51 रुपया हमारी वारी से। हाँ, 51 रुपया खाली दियती है, हाँ। अरे, 251 कम से कम दिया। अरे छेदी काका, कहाँ हमरे लगे इतना रुपया बा, हम दियब कहाँ से? चला, कौनो बात ना, अब्बे बनवारी बेटवा तो देबे करिए 1000-500। अरे छेदी काका, अब हम का देब? वही 51 रुपया में हमरे सबके मुँह देखाई होई गए जाना। अरे बनवारी बेटवा, का बात करत हा हो? अरे बनवारी बेटवा, काहे अपन बेइज्जती करवावत हा? अरे दुलहिनिया देखती है, सब सुनती बा, का कहे 1 रुपया ना देबा तो? अरे बुढ़ऊ, अब हमें ना फंसावा जाने, 51 रुपया दे देबा चुलबुला माई, वही में होई गा बा तीनों जने हमरे। अरे बनवारी बेटवा, इज्जत पानी चाहत हुआ तो दई दिया राजू 1000-500 जौन लेहे हुआ। नाहीं दुलहिनिया अपने नैहरे में इहे जाए कहे कि एक जने बनवारी पाड़े रहे, आए रहे मुँह देखाई करे, अक्को चवन्नी दिहिन नाय। सोचा बेटवा, तोहार केतनी बड़ी बेइज्जती होई। अरे, ई तो बुढ़वा सार हमें नीके फंसाई दिहिस। अरे चुलबुला पप्पा, जवन कुछ होई तोहरे लगे दे ना देते। अरे चुलबुला के माई, 1 रुपया नाहीं ना रे हमरे लगे, कहाँ से देई मुँह देखाई? अरे बेटवा, हमें ना सिखावा जान्या, तोहरे लगे रुपया ना हुए, यस तो होइ ना सकत। अरे ली का, हैं, बतावा। अरे यार बुढ़ऊ, जब कहत हई रुपया नाहीं ना हमरे लगे, का झारी लेबा? अरे तो डेरात का है यार, झारी काहे नहीं लिए देत्या? जीजा दई दिया जवन कुछ ले हुआ तू। हाँ, का बहस करत हा? अरे सड़वाइन, हमरे लगे छुट्टा हइये नाहीं ना, वह 500 का एक ठी नोट बची बा। का बताई, अबहीं एटीएम से निकवार के लायन कड़ी कड़ी। अरे मोरी माई, 500 का नोट लेके टहरत हा तू? अरे बनवारी बेटवा, शर्मा ना हो, लावा 500 दे दिया। अरे तो तोका छुट्टा लेके ना आवे के रहा, जब जानत हा मुँह देखाई करे जात है तो 500 नोट लेके टहरत हा। अरे चुलबुला के माई, हम तो सोचे रहन रे, जवन तो 51 रुपया लाए रहे, वही में हो जाए तीनों जने के। अरे जा बेटवा जा, जल्दी दिया राजू, ज्यादा सोचा विचारा ना। अरे दीदी, तो जीजा के तगड़ा झटका लाग। बतावा, 500 रुपया मुँह देखाई में चला जाए। अरे मोरी माई, 500 रुपया मुँह देखाई, ई तो बहुत महंगा पड़ी गया। लिया दुलहनियो, लइ जा 500 नोट। अब अपने नैहरे में जाके बता दिहु कि बनवारी पांड़े, बनवारी पांड़े बहुत बड़ा मनई है, मुँह देखाई में 500 के नोट दे रहे कड़ी कड़ी। पूरे देश में हमार नाव विख्यात बा, जानियो। ई 500 दाना कुछ ना है हमारी ताए। 500 तो हम ऐसे चुटकी में, ऐसे चुटकी में कमाई ली। अरे बेटवा, अब ज्यादा ना फेंका हो। तू सारे बुढ़ऊ चुप्पे रहा। सारे 500 का चूना लगाए दे है, अब कहत हा सारे ज्यादा हौंका ना। चला जीजा, अब चला जाए घर। अरे तोन्हन के मुँहा काहे चुचुक गा रे? अरे चूना हमरे लाग बा, तोन्हन का काहे दिक्कत होत बिया? अब चला घरे, अब ये ज्यादा देर हम रह ना पाउब। अरे बेटवा, जा जा, तनी मीठा उठा लेहे जाया हो। आवा दुलहिन हो, तू तनी मीठा उठा लेहे जा। मीठा? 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 चला, कौनो बात ना, 5 रुपया गए तो गए, मीठा पानी तो मिलबई करे। छेना वाली मिठाई लाए होए जरूर बुढ़वा। चला, चला दीदी, छेना ओना तो देते होइए छेदी काका। लावा, लावा, लावा हो छेदी काका, लावा मिठाइया। हाँ, हाँ, लावा, लावा छेदी काका, मिठाइया दिया। लावा, लावा छेदी काका, हमरे तो मुँह में पानी आवत बा। ए, लावा हो जल्दी मिठाइया दिया छेदी काका। कौन मिठाई मंगाए हा हो? छेना मंगाए हा कि चमचम? अरे बेटवा, मिठाई मा इहे है बतासा। लिया, यह दू दू ठी बतासा लइ लिया और जा भइया अपने घरे। अरे बुढ़ऊ, ई बतासा बाँटत हा? अरे बेटवा, मुँह देखाई में बतासा ना का तुहें कलाकंद बाँटब? अरे सारे 500 रुपया मुँह देखाई देहे हई, 51 रुपया हमार मेहरारू देहे बा, और सारे तू 2 रुपया के बतासा दे के हमें बदगावत हा। अरे बेटवा, अब यह व्यवस्था बा मीठा मा, लिए क होए लिया, नाहीं भाई जा। ई तब सार बुढ़वा महा कंजूस निखरा। अरे, ई बतासा टतासा कौन मिठाई है? भला बतासा के आज के जमाना में खात है? दुलहिन बतावा हो, तुहूँ बतासा के मिठाई चाही कि नाहीं? बुढ़वा, हम बतासा बतासा ना खाब, जाने कि नाहीं? भला कौनो बात ना, हमार बतासा बची जाए। बनवारी बेटवा, तुहें चाही कि नाहीं हो? बुढ़ऊ सारे रखे रहा अपन बतासा, ना खा सारे, अपने पतोहिया खवाई बतासा पतासा। चला जा बेटवा, तो का मुँह ताकत हा हमार, जा निकरा अपने घरे।